एक जने नाहीं आ पइहैं हमन के पीछे, जानिउ। चला बाबा, चला यहाँ से, इनके लोगन के नौटंकी ड्रामा ही होए दिया। हो देखा, देखा मोटकी पतोहिया भागी गई। वैसे हमें पूछे लायक रहा, पूछे लायक रहा वैसे, हमरे गुड़िया के पापा। कहाँ गई हमारे बिटिया के जाने, मोटका वटका जानत हुआ। वनिका लोग का किडनैपर के दोस्त हुआ, दोस्त। ये हमरे मेहरारू, हमरे मेहरारू, ना रोवा, इतना ज्यादा ना रोवा, नहीं तोर हालत पछताई जाई। कैसे ना रोई, ढेर मन बड़वा मन है, हमही किया बाटन, हमही। तब ऐसे तनऊ भतार काट हमार बात नहीं मानत रही, देखा आज किडनैप होई गई, होई गई किडनैप। गरियावा ओरियावा ना दादा, गरियावा ओरियावा ना। हे हमरे गुड़िया के अम्मा, अब गारी दिए कवन फायदा बाटे? गुड़िया किडनैप ही तो ना छुड़वावे के पड़ी, छुड़वावे के। देखा ती जियरा जंगरा लगाई दिया बाटन पूरा, गुड़िया के ढूढ़े करती। हाँ, खानवा, ये खाना हमरे पिटिया के पीछवा रखा है, लेकिन खाए नाई जात हमार खानवा। एक घूंट पानी हराम होए नाई पिया बाटे। तोहरे बिटिया के चक्कर मा अपन खाना पानी कुल छोड़े हैं, छोड़े हमरे गुड़िया के अम्मा। खाली तोहरे नाई टेंशनवा बाटे, हमरा बहुत टेंशनवा बाटे, बहुत। ए बहिनी लोग, भैया लोग, काहे ना टेंशनवा रही? बाबू, भैया, बहिनी लोग, पैसा के बात बाटे, पैसा के, पैसा का मामला बाटे, पैसा का है। हाँ, तबे हमार अम्मा टेंशनवा लियत हई, नहीं तो हमार अम्मा सामने जो हमरे मरी तड़प तड़प, तब ना टेंशन लिहे। दूसरे का औलादे का तो बड़का टेंशन लिहे। अब जवन करावत है, तवन पैसवा करावत है, पैसवा। कहा नहीं बाटे, पैसा फेंक तमाशा देख, उहे वाली बाटे हमरे घर मा। ये दीदी जानते बोलत रहे, कुल रिकॉर्ड कइलेन, रिकॉर्ड। दीदी रे, देख ले, देख ले, अपन थुथुनवा देख कितना बड़का बाटे। भतार काटब, ये फोटो खींचत, अब वीडियो बनावत तार जिंदगी बीती जाई और कुछ नहीं कर पाइबू। हाँ, जैसे ही लागत है मनो, तू लड़िया पलट दिए आयु, बढ़िया बाटियो। देखा दीदी, जा तू ना लड़िया पलटा और जाके जवार के, जवार के, फिर हर जोत आवा, तब हम मई काव, हे नाही तब। अपना घर मा मुसवा न पकड़ पावे, और दूसरे के आवे, राह चलक सिखावे, उहे वाली बाटई तोहार, हे नाही ता। का भय, अब तू नाहीं कुछ बोलबू? अरे वस्ताद, ई त हूँ हूँ करत है, ई वस्ताद हूँ हूँ। या वस्ताद, वस्ताद हो लागत है कोका कोला पी, कोका कोला। मने गर्मी ना लागे, एक नाते न छाया बानी के हमरे रखा गवा गए बाटे, तब यूं करत बाटी। कोका कोला पीबो, कोका कोला? अरे दादा हो दादा, मने हमरे तोहर किडनैप किया बाटेन, या तोहर मेहमान नवाजी करित बाटे? मन के समझ नहीं आवत है, तोहर किडनैप भय बाटे या तू मेहमाने में आए बाटे? मुँह बाटे तोरे मुँह, बोलती हो नहीं, काहे न बोलत है? हे बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, हमार हेलो आप सबके, आप सब वीडियो का लाइक कइ दियो, चैनल का सब्सक्राइब कइ दियो, और हाँ, हमरे घतन जौन छोट मोट डाकू पे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर करियो। जा ये वस्ताद, जवन का मुँह में टेप लगाया हो त कैसे बोलिया, कैसे? पहले टेपवा निकरबो तब तब बोली, हाँ? ये वस्ताद, तोहार अकिलिया कहाँ चला गए बाटे? अरे इनका मुँह से टेपवा निकारो तब बोलिया तब। मने तोहरे लोगन के का लागत है, हम उल्लू होई उल्लू? इनका मुँह से अब टेप निकाल दियो भाई ना, तो हमरे काने का ही खून आई जाई, खून। इनका कड़वी बात सुनत, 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 पता नहीं इनके घर वाले अन्ना कैसे बर्दाश्त करत होइहैं। का ऊँ करत बाटिउ? तोहार ऊँ क्यों नहीं सुने वाला बाटे? तोहार मुँह खुला होता त कोका कोला हमरे पियाई दिया तने, लेकिन तोहार मुँह त टेप से बंद बाटे। ऐसा बढ़िया बाटे, तू तनी भर शांत रहो, शांत। तब लिख हमरे कोका कोला पी के अपन दिमाग ठंडा कइल। काहे कि मिलना उलना कुछ है ना, एक रुपया उपया, तब यही गाँव में खड़े, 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 खड़े हमन के दिए हैं तरीका। तू टेंशन ना लिया, तुम्हें जान से नहीं मारब, जान से। ये वस्ताद, जितना भी टीनिया चिल्लाते बाटी त हटाई दिया, टेपवा हटाई दिया, कुछ ही मिनट के लिए हटाई दिया। हाँ वस्ताद, हटाई दिया, हटाई दिया। ढेर बक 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 करी, ढेर बक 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 करी ना, तब जाना फिर से लगाई दिया, फिर से। ठीक है, तोहरे लोग जितना कहते बाटे आओ, त हटाई दी, त हटाई। हे, हे बिटिनी, देखो हमार बात सुन लियो काने खोली के, चिल्लायो ना, चिल्लायो ना, हटावे के बाटे टेपवा, नहीं जानत नहीं, फिर से लगाई दे, फिर से, हे नहीं तो। मने तोहरे लोगनी के का लागत बाटे, का लागत बाटे तोहरे लोगनी के कि हम चिल्लाइत बाटे तोहरे लोगन के कनवा कहीं खून निकरी खून, लेकिन एकर उल्टा बाटे। तोहरे लोग जन ही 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 करे हो ना, एके वजह से हम इरिटेट होई गया बाटेन। ये जरा कहत बाटे, यह कोका कोला के बाटल उठाई या तीन के तीनों जने का मुड़े पे पटक बस यही के नाते, यही के नाते नाई खोलत रहेन तहार मुँहा। हाँ, तो हमार मुँह खोल के हमरे ऊपर एहसान नाई किया बाटे, जाने जंगली डाकू, हाँ? तोहरे घतन एक एक से बढ़ बढ़ के हम डाकू देखे हैं डाकू के। आ हम कान खोल के जौन बतिया कही त सुन लियो, सुनी। 1 रुपया नाई पावे वाले बाटे तोहरे लोग, 1 रुपया। जब फूटी कौड़ी एक ठो मिली जाए ना, मिली, तब कहियो कि गुड़िया तू काव कहे रही। तू टेंशन ना लिया, पैसा हमन के कमाए के बाटे। या बहिनी गुड़िया, तू नाई हमन के कमा खवाइबू बच्चा, त तू ना बोल। अरे हाइटिया हमार छोट बाटे, दिमगवा नाई हमार छोट बाटे। काव कब करे के चाही, काव कैसे करे के चाही, हमें कुल आवत है, कुल। ज्यादा नाई पढ़े बाटेन, लेकिन हाँ, 5 के स्कूल में पढ़े बाटेन, 5 के। 1, 2, 3, 4 नाई पढ़े हन, लेकिन देखियो हमार उस्ताद केतना बीए पास बाटिन, तू हई मामूली गुंडा समझे बाटी, मामूली किडनैपर हमन के समझे बाटी, हमरा मामूली नाई हुई, बढ़िया देखत है, असली है, असली। काहे के नाते हमें किडनैप किए बाटे? मटकी केतना रुपया तोरे लोगन के देई, केतना रुपया बताओ? अब कौने रीजन से किडनैप किए, बताई दियो। पैसा, तसंगा, पैसा, मसंगा, ये पैसा, बस पैसा। गुड़िया बहिनी, हे गुड़िया बहिनी, देखा तुसे मेहमान मिले आए बाटी। अपने मुँह से त हमार गुड़िया बहिनी कहो बरना। और हाँ, कान खोल के मटका सुन लियो। ई मेहमान हुए, पुलिस के कपड़ा पहिना के तू लइके आ बाटी मटका ना भतार काटो। तुम्हें भगवती माई समेटे ढेलाऊ, हौदाऊ भैंसियाओ। अरे हे, हमरे कौनो नकली पुलिस नाई होई, असली है, असली। अरे बहुत देखेन तोहरे वाल के, बहुत देखेन। नकली कपड़ा पहिन पहिन पुलिस अफसर बना है, हैया जैसे नकली डाकू बनाई ने निकल लोग। आय? सही कहिन उस्ताद, तोहार मुँह नाई खोले लायक रहा, तोहार मुँह जब खुली जात बाटे, तब बकर, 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 बकर बोल डारत है, मनई का दिमाग नाची जात है, दिमाग। अरे ऐसे ना बोला हो बहिनी गुड़िया, असली पुलिस हुआ, असली। बस तुम्हें देखे आहिन कि कौने हाल में हई तू। हाल? खाली हमार हथवा गोड़वा खोल दे, अब्बे देखाई देबा एक एक जने के कौने हाल में बाटे न हम। ए नाही तब, तोहरे लोगन के का लागत, हम लड़िका होई छोटी का? हम पकड़ के जबरदस्ती खाना खवावो, पानी पियावो, कोका कोला पियावो, आय? हथवा गोड़ा खोलावो तो नहीं खाते न पीते। मने सर जी, हम्मे तब लागत है बिटिनिया बड़े मौज में बाटी, बड़े मौज में। अरे त मटका बहिनी किडनैप करवाए हैं, कौनो चीज के कमी नहीं होई दी हैं। ऐसन किडनैप त मनई बार बार हुए चाही, बार बार। इतना नीक नीक खातिरदारी जा हुआ था। लेकिन मटका बहिनी सटकी त नाई ही दिमगवा से, हमें लागत है दिमगवा से पैदल ही पैदल, काव से काव बोल ढारत। परेशान ना हो आप सब, यानी कि ना एक ठो खरोंच नाई लग सकत है हमरे होते हुए, एक ठो खरोंच। बस यन्ने सबक सिखावे करते ऐसे बांध के रखा गवा गया है। अब आप सब अपने आँखी से देख ही लिया बाटे कि कौन मेरन के खातिरदारी हुआ था। अरे बस त हम ना खाना खाइत पीत बाटई दादा, जैसे यानी के बान्हे पे खातिरदारी हुआ था। कोका कोला पिए, पूरी तरकारी खाए, मनिया दादा हो दादा, ऐसन जो हमार खातिरदारी हुआ है, त जिंदगी भर ऐसा हम बन्हा रही, बन्हा। मने तोहरे लोगन के का लागत है? तोहरे लोगन के झूठी मूठी बात सुन के हम पिघली जाबे, मदद मांगब तोहरे लोगन से मदद? नहीं मांगी हमरे तोहरे लोगन से मदद। नकली पुलिस कहूँ के। जाओ यहाँ से जाओ, नहीं जानत ना हम मार के मूड़ फोड़ दिया। मैं पता है तू का बोलत हयू, अब केकरे सामने मुँह खोलत हयू, पता बाटे, इनका नौवा मालूम बाटे तू। चुपाई जा साहूकार, चुपाई जाओ, ना बोलो, कुछ ना बोलो। हम तो शांत बाटे नहीं मटका बहिनी की वजह से, नहीं तो इन्हें का इनका पूरे घर भरे का हम किडनैप करवाई दिया था। जौनी मेर का इनका करतूत बाटे, जौनी मेर का इनका आवाज बाटे ढासू, मैं हिसाब से इनके मुँह में हमेशा टेप लगा रहे के चाहिए, हमेशा। तोरे लोग दसवा के दादा नाई हुआ, आ तोरे लोगन के जाने का, तोरे लोगन के नाम जाने का हमें कौनो शौक नाई लगा बाटे। अया भुटकुल्ला डाकू, तू हमार बतिया सुन लिया, सुनी। अगर तुम्हें रुपया चाहिए तो हम दियबे, आ फिर थपड़े तो हमें छोड़ दिया, नहीं हथवा गोड़ा खुली त कराटा मारब कराटा। अरे हमार ललका जिज्जी त धर्राटा काटती धर्राटा। या नानी कराटा बोला थी कराटा, तू बाटी, तोरा दिमाग जस बाटा। या मटका बहिनी, तोहें का करे के बाटे इनका लोगन के संगरी, का नाई करे के बाटे, देख लियो अपने हिसाब से, देख लियो, हम त चलित बाटे। ठीक है, फिर मुलाकात होई बहिनी। हाँ, ठीक बाटे इंस्पेक्टर साहब, जाओ आप सब जाओ। आ तू कान खोल के सुन लियो, हमरे अबहीं त जाइत बाटे, लेकिन ऐसे जो तोहार जीभ रही गए, जुबान रही गए ना, कहूँ जब कंप्लेन पायन त उठा के तुहें जेली में डारब, जेली में बुलाई, जबकि बिटिनी हुआ तू, बिटिनी के नाम एक कलंक है। नाही तब इतना तेज तो मर्दे के आवाज ना होई, जितना तेज यहाँ बोलत हई।